संतान ना दिए के चाहिए, हैं? तुमहू जौन है कि उनका दिल कमजोर करतू है। ले नंदरानी, पानी पियो तुम पहिले। हे भौजी, का करी न रोई तो, हमार तो जिंदगी बर्बाद होई गए। अरे नंदरानी, सब ठीक होई जाए, पहिले लियो पानी पियो। अच्छा, टेंशन ना लियो, सब ठीक होई जाए। आ सासू अम्मा, तुम का रोए रही हो, हैं? अरे बिटिया का अपनी समझावे के चाही, और तुम रोए रोए और रोवाए रही उन्हीं का। हले भौजी, अब ना पीबे। हमसे छोटी आई हो, आई अपनी बिटिया के तना माने ना तुमका। टेंशन न लियो नंदरानी, ठीक है बच्ची? हाँ, हम सब तुम्हरे साथ हैं ना। हे भौजी, टेंशन न लिहो, हम चली तो आयन इतना बड़ा फैसला लइके, अब उ घरे हमका लौट के नहीं जाए के, लेकिन तुम्हरे पंचन के ऊपर जू का भारू न बनब, कुछ न कुछ करके कई खाए ले आब। बस कुछ दिन के बात है, जब तक डिवोर्स नहीं होई जात ही, कागजी कार्यवाही नहीं होई जात, तब तक हम रहब ही है बस। फिर हम चली जाबे कौनो न कौनो अपन कहूँ न कहूँ नौकरी चाकरी कई ले आब। बस करो, हैं? तिनी का देर में यहाँ पराया कर दी, हाँ? आखिर हम तुहार भौजाई आहिन बड़ी, हैं? तुहार महतारी समान है, हैं? ये दुख मुसीबत में यहाँ कहाँ का जाई हो? ई तुहार नैहर हुआ है, अपने नैहरे में रहो, कहूँ जाए का जरूरत नहीं ना। हाँ, अब हम सब जिंदा है ना। भौजी, का बताई तोहरी ऐसी भौजी भगवान सबका दिए, सबका। अच्छा, चुपाए रहो तैया, जा, जा, हम तुम्हरी खातिर खाना वाना कुछ बनाए लाई। अम्मा न रो, काहे रोए रही हो? का करी बिटिया, न रोई तो, हैं? आज छाड़ी छुट्टा का नंबर आएगा तोर, हैं? इतना, इतना पैसा कौड़ी लगावा रहे बियाहे में, अब कतनी बदनामी बेइज्जती होई, हैं? दुहाजू जौन है कि होई जाई है हमेशा, हमेशा के लिए, हैं? अब कहाँ रिश्ता मिली, कहाँ ना मिली, जिंदगी बर्बाद कर दी से हरामखोर हमरी बिटिया का। का करी अम्मा, जितना सहा हमसे सही घर है, जितना सहा, इतना मारत पीटत रहे, हैं? वही लड़की का चक्कर में ही है, इतना हमका मारिन पीटिन, इतना, इतना हमका सब कुछ कहिन। अब का करी अम्मा, का करी हम? एक औरत सब कुछ बर्दाश्त कर सकत है, लेकिन एक लड़की अपनी जिंदगी में ही अपन सवती नहीं बर्दाश्त कर सकत है। लाइके ओका घर में बैठाए दीन हमरे सामने, आ जौन है कि रखे लागे, अब कैसे हम रही? मारिन पीटिन ऊपर से हम चली आवा। अब हमका कौनो रास्ता नहीं सूझत, इतना हम, इतना सहन कर ली ना, लेकिन अब हमका छोड़ी छुट्टा चाहिए बस। पूनम, ए पूनम। हे जी, देख न लिया, पूनम बच्ची कहीं हाँ, इनके तो आंसुए नहीं रुका थी। इतना बड़ा फैसला लई लिहिन। चलो अच्छी बात, हम तो शुरुए से कही तरह कि हमका नंदोई जी के आदत ठीक नहीं लागत है। इतना मारिन पीटिन, इतने घाव बने हैं इनके, सब दिया खाए अबे। का करी जी, हमारा दिल बड़ा दहला जात है, लेकिन अब देख लियो का होई आगे, समझे में नहीं आवत है। अरे का होई का, टेंशन ना लिया जाओ सब जने, सब ठीक होई। फैसला तो हम कराई दिया भाई कोर्ट में यहाँ चली के। उनिका हरजाना दिए के परी, ऐसे थोड़े हमारी बहिनी का छाड़ी रहे कौनो लड़की के चक्कर में यहाँ, तो उनसे जौन है भत्ता हम लई लिया भाई, या तो 10 लाख रुपया इकट्ठा दिए, और या तो जौन है कि हर महीना जौन है कि 30 से 40 हजार रुपया दिए, हमारी बहिनी का खर्चा दिए। हमारी बहिन के जिंदगी बर्बाद करिन है तो भुगता ही अब। ए भैया, उनका एक कमाई हमका ना चाही, रहई खुश से रहई, हम करी खाए लिया भैया, टेंशन न लियो। हाँ, हम हियाँ रहबे तो हम खाली बैठब थोड़े, पढ़ी लिखी हन, कहूँ प्राइवेट स्कूल में यहाँ पढ़उबे लागी जाबे तो अपना खर्चा निकाल लेबे। सब जने टेंशन न लिया हमरे पाछे। हे पूनम, कैसी बात कही रही हूँ, हैं? अरे हमरे पंचन के ऊपर तुम भारुआनी थोड़े हैं, हैं? यहो घर में तुम्हार हिस्सा है, का अधिकार है, मगर ई खातिन कही इतना पैसा लिए के उनसे कि कम से कम उनका समझ में तो आवे। जब हर महीना दिया है ना भत्ता भरी है, हर महीना सैलरी का आधा सैलरी लीन जाई, तब उनके समझ में आई, तब उनके समझ में आई एक लड़की के साथे जौन इतना अत्याचार करी नहीं। अरे भाभी जी, ओ भाभी जी, कहाँ है आपका बेटा? दिखाई नहीं दे रहा है। मैं आ गया हूँ ट्यूशन पढ़ाने के लिए। जाओ बुलाए के लाओ, हैं? ट्यूशन टीचर आए गए हैं, कहूँ ख्यालत होई लड़िका, बुलाए के लाओ, पढ़ावे बैठाओ। महट्टा साहेब, आप बैठो, चला दुआरे। अबे देख, हम बुलाए के लाई थे लड़िकवा, ख्यालत है टोला मोहल्ला में। ठीक है। पतोहिया रे, हमार तमार मूड़ पिराए लागे टेंशन के मारे। तिनिक अदरक वाली चाह बनाई दे। हाँ ठीक है सासू अम्मा, हम बनाए के लाई थे। पूनम बच्ची, तुमहू जौन है नंदरानी, रोआव आव ना। हाँ, सब जौन होई नीके होई, जौन हुआ तो सब भगवान की मर्जी का हुआ था, रोआव ना। अब देख हम चाह बनाए के लाई थे। अम्मा, ए अम्मा। हाँ रे बेटवा, बोलू। ए अम्मा, हम कही तरह है ना कि पूनमिया का यहाँ तक भगाई दीन गवा ई घर से। हाँ, मार पीट के। अब एंजल के साथे बियाह कर लई, जौन की तोहारी पतवाह बने लाग है बढ़िया। हाँ, अब 10 लाख रुपया लइके आई वह। 10 लाख रुपया वही के लगे है। हाँ, अकेली बिटिया है, महतारी बाप गहना जेवर खूब धरे हैं, खूब धन दौलत दिया है। एंजल हमरे प्यार मा फंसी है, वह जरूर बियाह कइ लई। हाँ रे बेटवा, सही कहत है। ई पुनमिया का आखिर जौन है लइके आई रहे, हाँ, कुछ लई वई के तो आई नहीं रहे, कौन फायदा रहा यही से ससुरी से? अच्छा करा मारी पीट के भगाई दिहे। अब एंजल से शादी कर ले तो एंजल इतनी खूबसूरत, इतनी नीक लागी, अपने घर का स्वर्ग की तरह भरी दई, समझो सब कुछ लाए के, हाँ, धन दौलत से भरी जाई अपन घर। हमारे बेटवा इतना खूबसूरत है कि खूबसूरती का जादू चलाए रहत है। खूबसूरती की वजह से खूबसूरत लड़की मिल जाई, आ जौन है कि इतना धन दौलत मिल जाई, हमारा घर भरी जाई, हमरे बेटवा कमाए उमाए के ना पारी। वही तो अम्मा, तब्बे तो हम फंसाए नहीं है का। आ इका पुनमिया का यहाँ बियाह करे से कौनो फायदा थोड़े मिला है। सुनत हो इधर आप लोग? अरे दादा रे दादा, ई सुनीलवा के घर मा का होई रहा? नीक नीक यही के दुलहिन रही पुनमिया, आ वही का बता मार पीट के भगाए दीस लड़की बाजी के चक्कर मा। ई तो पुनमिया का भाई लागत है आवा है। का है? अब का रखा है? कोर्ट मा यहाँ तारीख है, जौने दिन छाड़ी छुट्टा के वही दिन मिले। का रखा है भैया हियाँ? तोहार जौन है कि बहिन तो चली गई, जौन है बेग झोरा झटका उठाई सी, आय? नहीं रही। अरे लड़ाई झगड़ा कई के घर मा जौन है मेहरिया मनसा मा नहीं होत है, आय? मारिस पीटी रहा है हमारे बेटवा, तो का मतलब थोड़े है कि घर छोड़ के भाग लिहे। अब भाग लिहिस, डेहरी से कदम निखार दिहिस, तो अब ना रखबे तुम्हारी बहिनी का। ओ, इका मतलब इनके दुलहिन हमेशा के लिए छोड़ी छुट्टा करा चाहत का? ए बूढ़ा, एक बात हमरी कान खोल के सुन लिया, अपनी बहिनी का यहाँ कबो जनम जिंदगी भर तुम्हरे घर मा वापस न करबै, ठीक है? तुम्हरे घर मा रखे खातिर हाथ जोड़े नहीं आयन है। इतना तो कमाइत है, इतना तो बनाए हैं कि अपनी बहिनी के बैठाए खवाए ले जाबै। लेकिन बस ही आयन है यही लिए ना कि कोर्ट मा तारीख है, चलेव, अब भत्ता लिखवाई दियावे, हमरी बहिनी के छाड़ी रहे, हमरी बहिनी के प्रताड़ित करे, हम मारे पीटे है, अब चाहे 10 लाख रुपया दिया, तब हमार बहिन साइन करी, और चाहे जौन है कि 30,000 रुपया महीना दिया। तुमका का लागे, इतनी आसानी से तुम लोगन का जाए द्याब? अगर कानून तुम पढ़े तो कानून हमहू जानित है। सुन लिया भाई साहब, तुम्हारी बहिनी घर का छोड़ के गए, हम जबरदस्ती नहीं छोड़ के आवा है। तुम्हारी बहिनी का यहाँ मारेन पीटेन रहे तो ई घर का छोड़ के जाए कौन जरूरत रही? छाड़ के गई है तो जौन है कि छोड़ी छुट्टा वह अपनी तरफ से कहिस कि हमका जौन है ई घर मा नहीं रहे, छोड़ी छुट्टा कराओ। हम थोड़े कहेन, हम तो आजो नहीं छोड़ित है। अगर तुमका अपन बहिन पठवे के घर मा तो पठाई सकत हो, लेकिन हम भत्ता ना दियाबै। अच्छा, तुमका का लागत कि घर मा अपन बहिन फिर से पठउबै हम? इतना वही का जौन है अत्याचार वही पर कर रहे हो, हैं? आय, लड़की बाजी कर रहे, दूसर लड़की लाए लाए बैठाए रहे हो, हमारी बहिन रही घर मा, हैं? तुम कुत्तन के जैसे आदमिन के साथ हमारी बहिन रही? ए, होश हवास मा बात करा, हमारे बेटवा का यहाँ कुत्ता कमीना लगाए हो ना, तो तोहार जबान खींच लिया, हम बताए दई थई। कुत्तन का कुत्ता ना कहा, अउ का कहे? काल कोर्ट मा मिले आवाए। बाप रे बाप, एका भईवा बड़ा तगड़ा आदमी हो। चुप्पे ऐसे ही से खसक लई, नहीं कहीं टोला मोहल्ला वाले परधी लागत ही। बेटा, मैं जैसे जैसे बता रहा हूँ वैसे वैसे पढ़ना, ठीक है? तुम्हें समझ में तो आ गया जैसे जैसे मैंने समझाया? जी सर, हमका सब समझ में आएगा। गुड बेटा, गुड। बैठे बैठे तो अपन दुखड़ा भुलाए नहीं पाए रहन। इससे अच्छा कौनो काम धंधा करी, थोड़ा भौजी का हाथो बटी जाई, थोड़ा भौजी का आरामो मिल जाई, हमार मन लगा रही, लाओ बासन वासन धोए डारी। जरूर इनके घर में कोई बात हुई। ये पूनम जी जब से आई हैं, तब से जो है बड़ी उदास सी रहती हैं। खैर, मुझे क्या करना है, मुझे किसी की लाइफ में इंटरफेयर करने का कोई हक नहीं है। अगर मैं कुछ पूछता भी तो हूँ, क्या पता बुरा लग जाए। अरे, ये काया करे जातू बच्ची पूनम, आय? कुछ नहीं भौजी, हम कहा कि तिनिक बैठे बैठे, तिनिक उबियाए गए रहे, तो हम कहा ला बैठे बैठे बसने धोए दई, अपन तुमहू के थोड़ा आराम मिल जाई, हमहू के थोड़ा अच्छा लागी बैठे बैठे, जौन है कि जौन है टेंशन में रही, तसमा थोड़ा काम धंधा में अपने आप का बिजी कर लियाबे तो ठीक रही। ला बच्ची छाड़ा, अबे केहू देख लिए, सासू अम्मा देख लिए तो कहें देखो हमारी बिटिया अबे आई है, अब इन्हें वैसे काम धंधा करवावे लगी। ला वैसे हम मांज डरबे। आज के बाद खबरदार अगर बासन चौका में काहे में हाथ लगाए तो हम का करी नहीं पाइत है। हे नंदरानी, तुम बैठ के खाली आराम करो, आराम, काम धंधा के टेंशन न लियो, हैं? तोहारी भौजाई का तुमका बैठाए के बनाए के खवाए नहीं सकत है, हैं? ई कब्बो न सोचे कि हम ई घर में अब रहे लागे न घर में अपने तो ला काम धंधा करवाई। हाँ, जैसे पहले मान सम्मान इज्जत करित रहन तोहारी, वही तना बहिनो करित है। हाँ, हम बिटिया समान है तुम। का करी भौजी, लेकिन हमका नीक नहीं लागत कि अब कहियो कभार का आइत रहन तो मेहमानी करवाइत रहन, अब जौन हमेशा हमेशा के लिए आए गए तो का बैठ के खाबै? तब का भवा, हम का वहाँ बैठा के नहीं खवाई सकी थई, आय? हमेशा हमेशा के लिए पूनम जी आ गई हैं, कोई ना कोई तो बहुत बड़ी बात है। जाओ आराम करा जाए, खबरदार आज के बाद अगर बासन चौका करे तो जाओ आराम करा जाए, तुमका बहुत सख्त जरूरत है। देखो कत्ती कमजोरी आइ गई मारी टेंशन के, आराम के बहुत जरूरत है। हाँ, आज भैया तुम्हारी गए हैं, देखो का कहत का नहीं कहत तुम्हारे ससुरे वाले। हाँ भौजी, हमसे बताई के गए भैया। बिटिया रे, ओ पूनम बिटिया। देख लियो सासू अम्मा बोलाए रही, जाओ। आइत है अम्मा, आइत है। भाभी जी। अरे हाँ महाटर भैया, पूछो। जौन है बेटौना हमार नीकी तरह पढ़त नहीं का? नहीं नहीं भाभी जी, ऐसी कोई बात नहीं है। भाभी जी, आप बुरा ना मानो तो कुछ पूछ सकता हूँ? हाँ महाटर साहब, का बात है? भाभी जी, पूनम जी जब से आई हैं, मैं देख रहा हूँ बहुत उदास रहती हैं। क्या बात है, कुछ बात हुई है क्या इनके ससुराल में? मुझे पूछना तो नहीं चाहिए, लेकिन फिर भी इनका दुख मुझसे देखा नहीं जाता है, बहुत परेशान रहती हैं। महाटर साहब, आप अपन समझ के पूछ रहे हैं तो बताए देइत है, बाकी कहूँ बतायो ना, कहूँ बतायो ना, बताए तो देइत है। हमार जौन पूनम नंद है ना, इनके आदमी पति देव मने हमार नंदोई बहुत अत्याचार करत ही इनके साथे, बहुत मारपीट गाली गलौज खूब करत ही, पी पाई के आवत ही, आ लड़की बाजी करत ही, लड़की के लाए लाए घरन में बैठावत ही, तो को सही पाई? मारपीट खूब सहिन बिचरियो, जब लड़की के सरेआम लाए लाए इनके सामने बैठावे लाग तो को सही पाई अपने जीते जी। त इही खातिर हमेशा हमेशा के लिए छाड़ के चली आई। आ आज 2-3 साल से यहाँ इनके साथे होई रहा। अब डिवोर्स लिए खातिर कहती हैं छाड़ी छुट्टा करवावे का। त हमहू पंचे राजी हैं, इनके जिंदगी थोड़े बर्बाद हुए द्याबे। ये तो बिल्कुल सही फैसला आप लोगों ने लिया है। बताओ, इतना अत्याचार कोई करेगा किसी के साथ तो कोई कैसे रहेगा? ये तो बहुत गलत बात है, उसको सबक जरूर सिखाना आप लोग सभी लोग मिलके। हे महाटर साहब, तोहरे हाथ जोड़ित है। गाँव में यहाँ कई जगह ट्यूशन पढ़ावत है तुम कोचिंग, लेकिन केहू से कहो ना कुछ। अरे भाभी, ये कैसी बात कर रही हैं? मैंने अपना समझ के, अपने घर वाले, अपने परिवार समझ के आपसे बात पूछी है, नहीं तो मुझे क्या मतलब था। लेकिन पूनम जी का दुख मुझे देखा नहीं गया कई दिन से, तभी मैंने पूछ लिया। बुरा मत मानना भाभी, बट मैं किसी से बोलूंगा नहीं गाँव में। ठीक है महाटर भैया, चली हम काम धंधा कई लई। जी ठीक है। कैसे कैसे लोग रहते हैं बताओ, इतनी अच्छी पूनम जी हैं तब भी उनको मारना पीटना किसी दूसरी लड़की के चक्कर में। हे भगवान, क्या कलयुग आ गया है। हे भगवान, हमरी नंद रानी का जिंदगी में यहाँ फिर से खुशियाँ कब अइहैं? बिटिया, तुम टेंशन ना लिहो, तोहारे भाई भौजाई हम सब जने तोहरे साथे हैं, ठीक है? बिल्कुल टेंशन लिहो ना। हाँ। नाही अम्मा, हम टेंशन नहीं ले रहे ना, हमका बस तुहार चिंता होई रही, तुम हमरे चक्कर में यहाँ टेंशन ना लिहो। हाँ, नहीं तो तुहार तबीयत खराब होइ जाई तो फिर हम का करबै? तुम हमार टेंशन ना करो, हम अब की बार दिल मजबूत करके इतना बड़ा फैसला लीना है। हाँ, और टेंशन ना लिहो कौ जने, बस एक बार फैसला होइ जाए हमार, छाड़ी छुट्टा कागजी कार्यवाही होइ जाए, फिर हम जौन है कौनो स्कूल ज्वाइन कर लई, पढ़ी लिखी, एमए बीए पास हैं सब, और कोचिंग जौन है कि पढ़ावा करबै, और स्कूल में ज्वाइन कर लेबै, और अपन खर्चा चलाए निकाल लेवा करबै हम। दीदिया। अरे चाची, आवा, बैठो आए। आओ बिटिया पूनम, निकी तरह भले हौ? कहाँ चाची, भले में है ना। सुना है तोहरे बारे में यहाँ। ये दीदिया कहित रहन कि पूनम के छाड़ी छुट्टा काहे करवाए रही? आई? एक बार दुहाजू का दाग लागी गा ना, फिर जिंदगी जिया मुश्किल होइ जाई। हाँ, अरे लड़ाई झगड़ा कई के घर में नहीं होती, आई? कई के घर में मेहरिया मनसान में लड़ाई नहीं होत है, कितनी के नोक झोंक नहीं होत, कितनी गलतियाँ नहीं होती। तो एका मतलब थोड़े है झारा झटका उठाई चली आई बेग लइके छाड़ी छुट्टा करावे खातिर। अरे पूनम बिटिया, एक बार दुहाजू का दाग लाग गा ना, तो दूसर दोबारा कहीं शादी ना होई। ए खातिन छोड़ी छुट्टा उट्टा ना करो, कई के घर में मारपीट नहीं होत, लड़ाई झगड़ा नहीं होत। का करी चाची, 3-4 साल से यहाँ तो सही रहे ना आज आए, जब हमसे नहीं सहा सही गा तब हम आए इतना बड़ा फैसला लीना है। अब नहीं तो हम का चाहित कि केहू का परेशान करी। आए, वही घर में कितना मार खान, कितना सहा है। अब हमार आदमी जौन है कि दूसरी लड़की का लाए लाए रखी रहा हमरे सामने, हमका अच्छा लागी? आपका बिटिया होई, आए चाची, तो का नीक लागी? आए, नीक लागी बित सही तो? बतावा भला, आजकल के बिटिहनिन का समझावे से कौनो फायदा ही नहीं ने। उल्टा बता हमरे बिटिया पे यहाँ थोपी दिहिनी। अरे हमरे बिटिया में कौनो कमी है कि हमरे दमादे में कौनो कमी है, तो ई बिटी दुश्मनों का ना हुई, हाँ, कि छाड़ी छुट्टा का नंबर आवई। आजकल भलाई का त जमाने नहीं समझावे का। अरे ई मारे कही त पुनमिया कि कम से कम आज तोर छाड़ी छुट्टा होइ जाई तो औरी लड़कियन का यहाँ सीख मिले लागी। वो तिनिक तिनिक बातन में यहाँ झारा झटका उठाए के चल दिया है। आ वो जौन है कि अपन जौन है छाड़ी छुट्टा करवाई लिया है, आई बदनामी बेइज्जती नहीं होत है। तोहरी वजह से गाँव थू थू कर रहा, कितनी बदनामी बेइज्जती होइ रही है। पूरा गाँव यहाँ कहत कि यही पुनमिया में कौनो कमी रही होई तौन जौन है दमदवा छाड़े दिया था, छाड़ी छुट्टा होइ रही है। और का हुआ जौन है कि केहू पहुनवा कही कुछु? का काकी, हमार नंदरानी 3 साल से आज सहत चली आई रही, मार कुटाई, गारी गरौज आए, अबहीं ना सहाई का? पूरी जिंदगी भर ये के ना ये मुसीबत का ठेका ले ली इसी, आए? बस काकी, तोहार ज्ञान सुन लीन गवा, अब हियाँ से तुम जाए सकत है, ठीक है? हमार नंदरानी बिचारी इतना परेशानी में है, वही का और भड़काए रही हो। जाई तोहई पतोहिया, लेकिन एक बार सोचे जरूर हमरी बात पर, गौर फरमाए सब जनी। छाड़ी छुट्टा एक बार होई जाई ना, त दुहाजू का दाग लाग जाई, त दूसर लड़िका न मिली। हाँ, कि बियाह कर द्या है। अब बियाह करबो करिहो त चार लड़िका का बाप कहूँ दुहाजू मिली, कुंवार थ्वारे मिली। जाई जा, हमका का करे, जौन टोला मोहल्ला गाँव गतरी कही रहा, ऐसी वैसी पंचायत होई रही, तौन बताई दीना, कही दीना। हाँ, तोहरी चाची आई रहन पितिया, जौन है सास, तौन तुमसे जौन कहे के रहा कही दीना आपन समझ के। बाकी हमका का करे, चाहे छाड़ी छुट्टा करवा, चाहे बिटिया घर में बैठाए राखो। बताओ भला, इतनी पंचायत ई चाची की आवत है, पूछो ना, चाहे गाँव गतरी टोला मोहल्ला हमसे तो कहू कुछ नहीं कही दीहिसी। आ चाची आई पंचायत करे, अउ तो कहू नहीं आवा पूछे पछवारे। हे नंदरानी, तुम टेंशन न लिहो, ज्यादा सोचा विचारा ना। बताओ का खइहो, बनाए दई। सही तो कही गई जौन कही गई चाची, लेकिन का करी भौजी, केतना हम सहबै। तुमका सहै कौनो जरूरत नहीं ना, केहू के बातन में आवे कौनो जरूरत नहीं ना। हे रे पतोहिया, जौन छोटकी कही गए हैं, का हिमा बात में यहाँ जौन है कौनो गलती नजर आए रही? सच्चाई तो कही गए हैं। एक बार दुहाजू का दाग लाग जाई तो दोबारा थ्वारे जौन है कि कुंवार लड़का मिली, आ मिलबो करी तो वहाँ कहूँ दू लड़का चार लड़का का बाप मिली बियाह करे का। अम्मा, ए अम्मा, बियाह को करबे करी दोबारा, हम तो नहीं कहन कि हम दोबारा बियाह करबे। छाड़ी छुट्टा होई जाई तो हम कमाए खाए नहीं सके थे, हैं? दोबारा हम बियाह करबे? अरे बिटिया, तो का इतनी उम्र परी रही, हैं? बिना बियाहन के बसरी होई जाई? हे बिटिया, न होते तो जौन तुम्हारी चाची कहिसि वो बात मान लेती। कौन इतना समझ बूझ के वही घर में चली जाती, रहती जाई, का बताई फिरी, बड़ा बदनामी बेइज्जती होई, छोड़ी छुट्टा होई जाई तो। अरे कैसी बातें करतू सासू अम्मा? ए अम्मा, वही घरे तो हम अपनी बहिनी का बना पठउबै। हाँ, चाहे हमारी बहिन भले जिंदगी भर हमारे पास जौन है रह के खाए। अरे भैया, आज जब तक हम जिंदा हैं, जब तक तुम सब जने करी रहे हो, आ कहूँ तुम्हार लड़िका बड़ा होई, सयान होई, न बुआ का चिताई तो फिर का होई, हमारे बिटिया का जिंदगी न बर्बाद होई जाई। हे जी, गए रहे का भवा इनके ससुरे में यह बच्ची के? अरे गए तो रहे साला, हम कहाँ भत्ता दी, हमारी बहिनी का छाड़ी रहे, इतना अत्याचार करे। आ साले उल्टा जौन है कि हमारे बहिनी पर आरोप लगाए रहे कि तुम्हार बहिन गलत है, आ तुम्हार बहिन की जौन है कि दो दी चार चार लड़कन के साथे जौन है कि चक्कर रहा है, लड़िका मिले आवत रहे हियाँ, इतना गंदा गंदा आरोप लगाइन, तौन अब उई घर में हम दोबारा अपनी बहिनी का पठउबै? भैया, ई सही बात कही रहे, हमारे ऊपर हमार पति इतना गंदा गंदा आरोप लगाई। हाँ बहिनी, हम काने सुन के आने, उई घर में दोबारा जाए का अब सोचबो न करियो। हाँ, इतने गंदे लोग हैं, इतने गंदे लोग हैं। अब बताओ, खुद गलत काम अपना कर रहे हैं, हमारी बहिनी के ऊपर आरोप लगाए रहे हैं। अब बताओ, उई घर में का ना हमका 1 रुपया चाहिए, ना उई घर का भत्ता चाहिए, बस साइन कर दियो, छुट्टी पाओ ई साले हरामखोरन से। उई हरामखोरन के कमाई ना चाहिए अब। बच्ची, तुम परेशान ना हुआ, काहे परेशान होई रहे हो? अरे, वे तो गंदे लोग है ही हैं। भौजी, अरे कम से कम हमरे ऊपर इतना अत्याचार करिन तौ ठीक करिन, लेकिन हम यह आरोप कैसे सही कि हमरे ऊपर इतना भद्दा, इतना गंदा इल्जाम लगाएन कि कौन लड़कन के साथ ही चक्कर है, ये हम कैसे सही भौजी, कैसे सही? चुपाए रहा, ना रोआ, ना रोआ, सब ठीक होई जाई पूनम बच्ची, सब ठीक होई जाई। कबो न कबो तो भगवान खुशी लौटरबै करी है। हाँ, सब दिन एक जैसा नहीं रहा थे। हे भगवान, हमारी बिटिया के जिंदगी में इतना बड़ा कष्ट, बताओ, हमारी बिटिया कैसे सहन करी? अरे हरामखोरे, अत्याचार करिन, मारिन, पीटिन, इतना गंदा इल्जाम आरोप लगाइन हमारी बिटिया पर। हे बहिनिया, तुम टेंशन ना लियो, अबे तोहार भाई जिंदा है, तुम टेंशन ना लियो, यहीं रहा आराम से रानी बनी के। हाँ बच्ची, तुम टेंशन ना लियो, तुम्हार भैया भौजी हैं, तुम्हार अम्मा है, भैया भतीजा है, सब टेंशन ना लियो तुम। चलो, चलो तुम कहा, चलो आराम करो, चलो थोड़ा कमरा में चलो। हे अम्मा, तो परेशान ना हो, हाँ, परेशान ना अम्मा, अगर तो परेशान होई है तो पूनमियो परेशान होई जाए फिर। का करी बच्चा, देख नहीं ले तो हमारी बिटिया कितना परेशान होई गए। हाय, कौनो बिटिया के ऊपर इतना बड़ा लांछन कौ लगावे तो कैसे सहन करी? बस ये हमारी बिटिया जल्दी से, जल्दी से अपने पैरे पे खड़ी होई जाए, जल्दी से सब कुछ भुलाए के, सब कुछ भूल जाए जल्दी से बस ही। अरे अम्मा, काहे परेशान हुआ थी, हैं? अब ताजा ताजा मामला है, भूले में थोड़ा टेम लागी। सब जने वही के साथे खड़े रहो, सब जने वही का सहानुभूति दियो, हिम्मत दियो हमारी बहिनी का। हाँ, जौने भूले में वही का मदद कर पाओ सब जने। हमहिन सब जने परेशान होई जाबे तो हमार बहिनी और टूटी जाई। काली कोर्ट में तारीख है, फैसला सुनाई है। बस एक बार छाड़ी छुट्टा होई जाए, फिर हम अपनी बहिनी का अपने घर में रखी हमेशा के लिए। सारी जीवन की खुशियाँ द्याब अपनी बहिनी का यहाँ, कब कब दुख ना आवे द्याब। हे भौजी, तुमका पता है, जब नवा नवा बियाह भवा रहे तो कितना प्यार करत रहे हमसे हमरे भी। और आज एक लड़की के खातिर, एक लड़की के चक्कर में इतना गंदा, इतना गंदा आरोप लगाइन हमरे ऊपर। का उनका विश्वास नहीं हमरे ऊपर? ए भौजी, तोहिन बताओ ना। विश्वास होई, भरोसा होई, वही सब जान बूझ के कर रहे लड़की के चक्कर में। माया जाल मा फंसी गए हरामखोर सब। हमरी नंद का जिंदगी बर्बाद कर दिहिनी, और इतना बड़ा आरोप लगाए दिहिनी। हमका पता काहे खातिन, जो तोहार भैया गए हैं ना पैसन खातिन कि हम पैसा लइ ल्याब, हरजाना लइ ल्याब, वही खातिन इतना गंदा आरोप लगाइन है। तोहरे भैया का गुस्सा देवावे खातिन कि हियाँ से भागी जाए ना हरजाना मांगे। भौजी, हम तो पहिले मना करेन ना भैया से कि हमका उनके कमाई के 1 रुपया ना चाही। हमका जिंदगी बितावे के हम अपने पैरन पर इतना मजबूताई करे हन पढ़ी लिख के कि हम कमाई खाए ल्याबे, चाहे जैसा खाई करी खाए ल्याबे। भैया गए, भैया का देख लिए उल्टा इतना गंदा आरोप हमरे ऊपर लगाए। भौजी, कैसे हम सहन करी, अब कैसे हमार भैया सुनी से होई? हे भौजी, सही में आज हमसे सहा नहीं सही जाए रहा। ई चोट तो हमका मार से ज्यादा बड़ी लागी रही, मार से ज्यादा। अरे मार लेती, दो चार लाठी और मार लेती, लेकिन इतना गंदा आरोप लगावे कौन जरूरत रही भौजी? ना रो नंदरानी, ना रो, जो करत भगवान सब ठीक ही करिहैं। वे जौन ई बिध कर रहे हैं ना, ई बिध कर रहे हैं ना, कब्बो को पछतइहैं, कब्बो को सोचिहैं कि इतनी अच्छी बीबी रही हमारी। वो लड़की ना जिंदगी इनके बर्बाद कर दिए, तो ई हमार सराप आए, सराप। हे नंदरानी, एक बात बताओ, वो जौन लड़की के चक्कर में नंदोई जी परे हैं, पैसा कौड़ी में ज्यादा हाही फाही है का? हाँ, बहुत बड़े घर का है भौजी, वो लड़की बहुत बड़े घर का है। खूब रुपया पैसा उड़ावत, इनके पीछे लुटावत, तबे तो लट्टू रहा थी। अब वहाँ इनके पीछे लट्टू है। अब बहुत पैसा होई के धन दौलत है, घर की अकेली है। अब कौना जिम्मेदार के बिटिया आए। यही तो हमरे बूढ़ा, हमरे भी दुई जने परेशान वही के पाछे कि बियाह होई जाई तो सब धरी प्रॉपर्टी धन दौलत हमारी होई जाई। वही तो हमारे और नहीं कदरी भई उ घर मा। अरे बच्ची, उनका धन दौलत के भूख रही तो बतौती, जौन न होते जौन और लइ ले दीन जाते। इतना इतना रुपया पैसा तोहरे बियाहे में कर्जा पानी करी करके तोहार भैया बियाह करिन, गाड़ी घोड़ा दिहिन, का कमी राखिन, अपने हैसियत के हिसाब से सब कुछ तो दिहिन लिहिन। उनका हरामखोरन का नहीं पेट भरा रहे तो और मांगी लेती, मगर जिंदगी बर्बाद करे कौन जरूरत रही? का करे भौजी, कहते नहीं पैसन के आगे, जेका ज्यादा पैसा दिख जाते ना, तो आजकल पैसन पर दुनिया है, फिर बीबी बच्चे को आए सब भूल जात है मनई। सही कहे नंदा रानी। हे पूनम बच्ची, अपने आप में हिम्मत बनाए के रखो, ठीक है? हम पंचे तो हइये हैं तुम्हरे सबके साथे, और नहीं तुम ज्यादा टूटी जइहो तो फिर अम्मा का तबीयत खराब होइ जाई। उनके ऐसन डॉक्टर बताए हैं, उनके हार्ट अटैक का जौने के ऑपरेशन भवा है। आय, बीमारही अजरही बिचरियो, शुगर उगर उनके ऐसन बाढ़ा रहा थे। और जौन है कि तुम अगर टूटी जइहो तो सासू अम्मा और टूटी जइहैं, ई खातिन हिम्मती बनाए के रखो, हिम्मती बांधी के। कहू और खातिन नहीं, अपने भैया खातिन, अपनी अम्मा खातिन। हे भौजी, सही कहा तू है, अगर हम ई भी टूटी जाबे तो हमारे अम्मा का होई? हमारी अम्मा बेचारी ऑपरेशन ही शरीर है। नहीं, नहीं, हम न टूटबे, हम हिम्मत बनाए के रखबे भौजी। होइहैं इतना गंदा आरोप लगाइन ना, अपने मुँह गंदा करिन है, लगाए लिए दियो। हाँ, लेकिन हम अपनी घर भरिन खातिन, हाँ, अपन हिम्मत बनाए के रखब। हे बहिनी बाबू लोग, ई के अगला पार्ट भाग 2 काल देखावा जाई। एक लड़की के इतनी संघर्षमयी कहानी। आप लोगन का वीडियो कैसी लग रही, जरूर कमेंट करके बतावा जाए। अब पार्ट 2 के लिए इंतजार करत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिहे, लाइक कर दिहे, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिहे। एक लड़की के साथ ऐसा हुआ तो आगे का करे के चाहिए, आगे संघर्ष की कहानी है। और बहुत लोग कह रहे हैं कि दुहाजू होइ जाई, तो जौन है कि इनकी चाची लोग कह रही हैं कि छाड़ी छुट्टा ना करो, वही घरे जाओ, विदा हुओ, का करे के चाहिए, का ना करे के चाहिए। आप लोगन की का राय है, जरूर कमेंट करके बतावा जाए। पार्ट 2 कल आने वाला है, तो जरूर आप लोग इंतजार करें। बेल आइकन के जो नोटिफिकेशन का बेल आइकन घंटी जरूर दबाए लिन करें, जौने सबसे पहले वीडियो डारी तो आप लोगन के पास पहुँच सके। एक लड़की की संघर्षमयी कहानी, जीवनी कहानी। सबके साथ अक्सर ऐसा होत है, और टोला पड़ोस में यहाँ ऐसा देखे के मिलत है, एक शादीशुदा औरत की संघर्ष की कहानी। तो आगे जौन है कि एक पार्ट 2 कल आई, तो आप लोग जरूर इंतजार करें, देखा जाए। ठीक बहिनी बाबू लोग, तो यही के साथ विदा दिया जाओ। और हमें नंद के आगे का करे के चाहिए, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।